तो नमस्कार साथियों, इस समय हम लैंड कर रहे हैं दत्तनगर में एकेबीके फिलिंग स्टेशन में। और ये गाड़ी आप देख रहे हैं, ये जब चलती है भैया रोड पे, कहा गया है कि मालिक की गाड़ी ड्राइवर का पसीना, चलती है रोड पर बनकर हसीना। इसका आप नंबर देखिए, यूपी 42 एडब्ल्यू 0001 है भैया। ई हुआ गाड़ी फॉर्च्यूनर। बहुत जने तो लैंड क्रूजर और एक ठो आई है नई गाड़ी लफंडर, का कहा जात है, डिफेंडर लफंडर जौन हुए। तो ई गाड़ी जब चलत ही भैया हाईवे पर, तब यह का टायरवा आई जौन यह लाग है, ई टायरवा ऐसा चर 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 सार इतना स्पीड में नाचत है। बाकी ऐसे आओ, आओ हम बात करी था, गाड़ी मालिक स्वयं अपना चलाए के लेके आए हैं भैया, और हम बैठ गए हैं इसी फॉर्च्यूनर में। क्या नाम है सर आपका? वीरेंद्र सिंह, तुलसीपुर बलुहा। वीरेंद्र सिंह, तुलसीपुर बलुहा से लैंड कर रहे हैं भैया, ये हमें मिले तो हमसे कहिन, "यार, तोहरे मेर एक जने अवधेश रंजन है।" तो हम कहन कि ना होई नर, ना होई नारी, हमरे नाम है अवधेश रंजन तिवारी, नाम है अवधेश रंजन। और जब तक कराए न दी अगर हम जनता का मनोरंजन, तो कोनो फायदा ना आई हमरे नाव धराए से अवधेश रंजन। बाकी ये भैया हमें मिले है, बहुत अच्छा लाग, बहुत खुशी हो भे, हमहू खुशी भे। बाकी प्रेम ऐसे बना रहे, मोछ इनके भैया का ऐसे तनी रहे। हाँ, ऐसे मिला करी है भैया, है नहीं? बाकी और बताइए। सब बढ़िया है। गाड़ी फॉर्च्यूनर चल रही है। इसी गाड़ी से मैं ऐसे बजरंग बली से कामना करता हूँ कि आने वाले समय में आप लैंड क्रूजर गाड़ी से चले। अरे नहीं महाराज। हाँ, ये सब बजरंग बली के कृपा है। बाकी प्रेम ऐसे बना रहे, फॉर्च्यूनर आई जब टले ना, तब चर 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 हुआ था टायरवा। चलत तो है चर चर चर। हाँ, तो कहा गया है कि चलत विमान कोलाहल होई और जय रघुवीर कहइँ सब कोई। लेकिन जानते हो, एक बात बन जात है। हाँ। ये अगर रुपया जैसे कहूँ ठेकेदारी पट्टेदारी नहीं, हम तो किसान आदमी हन, शौक में ले लिहन। हाँ। और रुपया नहीं, तब जब हुआँ एजेंसी अब जात है, हाँ। तब करेजवा दुहि जात है, रुपया भाई जब हुआँ ओके सर्विसिंग को, ओके मोटर पार्ट को लिया था। करेजवा सिकुरत बटुरत है। हाँ? हाँ, बाकी ऐसे प्रेम बनाए रहो भैया, ऐसे अभी आवे वाले समय में लैंड क्रूजर से घूमे, यह हमार कामना है।